बैठे रहे, काका से। हैं? हथवा गोड़वा। चल जंगल में तक। जंगल में तो। तोहे तो बताइ देब आज हम, रुकी जा। तोहसे हम कम है का? तोहे। लेकिन एक सेकंड। अच्छा, कक्का के टाटी के लगे इतना गोबर गजले हैं, अब कक्का से बताइब। अरे बाप रे। ई बताओ, चारों तरफ तो खटिया लाइ के बैठा रहा था, ई जगह पे एक जगह लाइ के बैठे तो अलगे। अरे करी मौसी के लिलगाह ले जा, जब देखा तब गरमान रहा था। अच्छा ई बताओ, हम अकेल इंसान करे चारों तरफ कहाँ खटिया बिछाए के है? हैं? अकेल इंसान है, कतौ कोने में बिछाए लेवा करा, आवे जाए वाला रास्ता पे जिन बिछावा करा, समझा? अच्छा, ई बताओ, आदमी इतने गर्मी में पेड़े के नीचे न सोए तो कहाँ सोए रे? हाँ, भाई, रास्ता खुदे बदल लेना। मतलब तू यही सुतबा, हम रास्ता बदल ले। ई नाई, कौनो जरूरी है हमरे घर? ई कहाँ ते ई का डब्बी डुब्बा लग रही रे? घरे भैंसी के पानी पियावा। हाँ, तो पानी पियावे तो वैसे ना जाए के, एक ही कहते आवत ही, हैं? ओसी जाए। और का? इतना तोरे जब घाम लागे, तो हम ओसी जब तक इतना घाम पड़े लागे। उठ, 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 निकल, नहीं मारो चप्पल उठाए के बाहर। धरा, धर। ऐसी, ऐसी। बता दे। एक चीज बताई दे ना, कायदे से निकल ले, साफ सुथरा बताई देत हई हम। नहीं तो हमार मूड खोपड़ी गरमाए से पहले निकल ले। रास्ता, पहली बात ना, खटिया जिन आज बैठा कर, मार मुंह से फोड़ फाड़ के बताई देत हई। रास्ता में जिन लाग बैठा आज के बाद खटिया। फिर तो ऐसे ना, ऐसे मुंह मुहार के, ऐसे, ऐसे मारा, समझे रहा। कई दिन मौका मिले तो है ना, ऐसन तो है निहुराइब ना कि जीवन भर तू याद रखबू, टेंशन जिन ले। कहो काका, रोज चिल्लाला कि हमरे मड़ैया के टटिया के ओरवा के गोबर फेंकले सा, आज हम देख ले के फेंकले सा। के फेंकेस रे? हम बताई, जौन प्रदीप मम्मा ना हन, उनकर मेहररुआ ले जाए का दोपहरिया में हम देखे फेंक के गइली ना। आय? हाँ। तै देखे सही में? हम सही में देखे, अपने आँखी देखे, आँखी देखे अपने। कब देखे है? दोपहरे। दोपहरे कब रे? तोहा समझ में ना आवत, अबहिया एकदम देख कहता है दोपहर में। अबे साले। मतलब अबही के? एकदम अबहिया देख के आवत ही। एक मिनट। हैं? मतलब हेत्ती के उ डब्बा लेके गए रही का? हरियर का डब्बा रहा ना। एकरी मौसी के लिलगा ले जाए, हमसे का कहे थे? कहे थे कि हम भैंसी के पानी पियाए के आवत हई, और एकर मतलब गोबर फेंक के आई ना? हाँ, हम खुदे देख के आवत ही ला। तबै कही रास्ता ओकी है, तो ये का करे, एकी आवत है ना? अब हम जात ही ला नहीं, हमरे घरे ओरहन दे देंगे कि लाल लाल बतावा, हम जात ही ला ना। रुका, ती हिला के हम फरियाई देत हई। बाप रे बाप, अबही तू सरसइये बिने बना, तो तब से हम लेके गोबर से वो जो रहा फेंक के आइ गए, और तोहार भाई सरसों नाई बना। एक काम कर ले। गोबर आज नाचे गाए फेंक गया का 6 महीना पे? गोबर से बड़ा काम करे रहा था, ओके उठावा, एक तो गन्हात रहा था, हाथ से उठावा, गिल गिल ले जाके फिर फेंका, ओसे बड़ा कौनो काम रहा था? का खानवा गोड़वा से खात हो का? हाँ, तो खानवा थोड़ो गन्हात बाटे को। हथवा से उठाए जात है। हाँ, तो हाथ से उठाए, खाना उठाए तो खाए भी तो उठाए जात है। वह न रहा, वह गोबरा रहा न, खनवा न पावा। हाँ, तो खाना गैसी बनत का, गोबर से बनत का खाना, गोबर पर खाना ना खाई। अरे बतावा, का बनाए हो आज? कुछ ना बनाए ही। कुछ नहीं? हाँ। हम जाने हो तो गोबर नहीं फेंके होई। तो इतना बड़ा काम कइ के आए, हम गोबर फेंक के आए हैं, इना का बना के रखे रहे कुछ। ई ना जानत हूँ कि हम गोबरे फेंके है या सारा दिन का करत है, ई ना जानू। हाँ, तो सारा दिन जेकर काम नहीं करबे करे। जब खलिया तब बनई। खलिया ही ना, सरसों से रखा है, हम जाती हाथ गोड़ धोए के आवत ही, और तू जा बना के लेके आवा, और खाए ले तब जाई हम उतर के आराम करी। सरसैया, सरसैया ना बनाई रखब, अब कहाँ से सब्जिया दलिया छौंक के देब गुचुलबू? हाँ, तो बनावा सरसई खाना बना के बाद लिया के हम दे दे, फिर अपन बनावा सरसैया ना। जब हम खाली मौका पाए जाए तब हम बनाई। हाँ, तो यह समझे रहा, तब एको काम करबो न कर, बता देती। बड़ा काम करबे करा तू। हाँ, तो जो एक काम कर, तू गौर करब ना। तो हाँ, जिन करू ना, जरूरत ही ना हो। हम करी चाहे न करी कि हमें खाना चाहिए। और जब टाइम पाई तबे खाना बनाई। हाँ, तुम जा चूली सूली फोर ना, बता देत है। चूली फोर लेबू, तोहरा है मुँह खुनाई जाए। एक काम कर, सरसों के कौनी बेले तू बनावत हो, हम जाए गोबर सोबर फेंक आए, और तो बतावत हो खाना ना बनाई। जब हम खलिया जाब तबे खाना बनाए, बताए दे एक दाई ना। तू कहिया खलियाबू? जब सारा काम हमरे ऊपर परा रहे, एक ठे तू गोबरा ही फेंक का हुआ। हाँ, तो सारा काम जल्दी जल्दी हाथ बढ़ाए करे के चाहे ना, काके टाइम लगाए करत हो। जब मेल मेल करबू, तो कहाँ से सारा काम खलियाए? तोहरे पलंगी पे ओंघाई लागत है, हमरे ना ओंघाई लागत। हाँ, तोहर आदत बन चुका बा काम करत, हमार आदत थोड़ी बना बा काम करत करत। हाँ, तो हमरा आदत परा हो काम करत करत, जब खलिया जाब तब बनाई, तब खाऊ, तब बोलाई देबे। हाँ, ठीक है, तब तक हम जाते बाजार से, जा दुकान से मंगाए, कुछ खाए पी लेबे, तब बनाए जाओ। ओसे अच्छा कवन बात बा? हाँ, तो खाना जब बनाए लू तब बोलाऊ हम। आज बनाई, बनाई ना, काल बनाई। हाँ, देखे तू का खात हो, अब बनाओ, बोलाए लो, जा तू कोई पसंद ले तू खा ले, बाजारे खाबू का, हम ना दुकानी खाब का? जब एक काम 1 घंटा लग बैठे तो का हथवा गोड़वा टूटल है का हमेशा? आज संभाल ना ले चले के। ए भौजी, तोहले तिहा आए हम ना। कुछ मांगे आया का? हाँ भौजी ने, थोल के तेल दे दे ही ने, ओतले बाद ताता ही जात ने, हम तोहार लियाए के फेल दे देबै ने। थोल के तेल हो एम्मेन। हाँ। थोल तेल एम्मेन हो। अब एम्मेन एक लोटा तेल ना दे, एम्मेन जनाबे करे, और थोल तेल लेवा तू। हाँ, तो थोलते दे दे, थोलते, हमले कुछ बर्तन ना ला, हम कहे यही ले आई, एम्मा तेल लथात है ना, ती हम तय तन माने आई, अब भौजी दान तू, हमले घले ने पूली बने हमार देथुआ लावत है ना, एकले वदत है। और लोटा तो नहीं रहा, जो एक लेके आया है, लोटा लिया होता। अले हम थोते ना, तोहली तिहा थे, एतात तिलो ले ले उधार ना, फिर एतात 2 दिन में थली दब तेल ना, तो तोहार लियाई तो दे देबै हम। एक आध किलो लेबा। हाँ। और का कहा हमें थोल तेल ही देगा। हाँ, तो तबे इतना बड़ा थोलते ही आए ना, अदल 15 तिलो माली तब पूला भल दाते, 1 तिलो तबे तो थोलते ही आए ना। हमरे यहाँ दुकान खुले बा का? थोड़ तेल लेबा, 1 किलो तेल लेबा, एक आध 2 दिन दे देबा। देखा भौजी, इही तहत पलोथी के दलन, अगर दे देबू आज तो हमार भलाई हो जाए ना। अब दान तू पैसा वैसा ना है, बहुत मुसीबत थे, आज देथुआ लावत है, अगर उन्हन के पूली खियाई देबै बनाई के, तो उन्हन तुरंते पाँच तई के तरा दइहें, तब हमार जब बियाह हो जाए, तो ये हमार दहेज जब मिले ना, तो हम उही में तोहे पैसा दे देबै लियाई के, जानू। तोहरे हम दहेजे तक इंतजार करब, तू हमार तेल लेवा जाए के। और ई बतावा। देखा भौजी, हाथ अपने तंतलोन में तले रहत ला, हमेशा हाथ उठावा दिन तला। हमेशा हाथ न उड़ावे कि उल्टा सीधा काम नहीं करे आवा करा, समझा? अच्छा, ई बतावा, तमन उल्टा सीधा काम तले है। वो तो इतना बड़ा, ई बतावा, कैसे में रस्सी पगहा लाग बा? दैथे तेलवा धेल देला हाथ, तब मलैया में बांध के टांग देइत है, ताकि कुकुल उकुल न उठा ले। जब खुदी जल्दी थे, हम दाई नहीं तो लेत होता ना। पहली बात ना, हमार जौन बुढ़िया बा ना, इतना चमर मीठ बा कि एक पौवा तेल में एक महीना चलावत है। देखा भौजी, इहे बात है ना, अदल आज दे देबू तो हम तोहई ना 1 किलो के बजाय 2 किलो लिया पहले सुना, हम ना खाना बनाई और ना जानी, ना घरे में जाई। हमार बूढ़ा आई बनाई देती, एक पौवा तेल ले आई है, एक महीना चलावत है, समझा? जा वही लगे देखा मांगला, देखा देती कि ना देती। ए ताती, हमें थोल के तेल उधाल दे दे, हम तोहाल न लियाई दे थलीते तो वापस दे देबै। ए समय हम देखत ह, बस सरसों बनावत है। तेल एक पौवा लियावत रहे, एक महीना चलावत रहे। तो अब ई ता होए? अब एके पेराई तब तेल होए। अच्छा, ए ताती थोला दब पेलाऊ त पेलाऊ, तई हम्मे दे दे ना। अबे साले। का पेलाऊ, पेलाऊ? अले थलथैया। थाली हम्मे थोल ते दे दे, हमार देथुआ लावत है, जानी। नाहीं, अब खतम होइ गयो, एक्कै पौवा खरीद लिया रे। ताकि देखा, ऐठन दिन चला, नहीं तो हमार बियाह कैंसिल होइ जाए, आदल पूली ओनन ते ना खियाए ना, दलबलाए जाए, कहीं थाले लोटी खाली बनाए ले ना। और केहू घरे देख ला। तोरी इतना तहा ते तले थलथो होत है। तब अब्बा कहाँ पेराए है, बा देखत है, पछोरत है, बनवत है, माटी बीन फेंकत है। तब ना मिले? नाहीं, जब पेराई तबे मिले, बिना पेराए कहाँ से दे? तलाक है। लेकिन एक सेकंड। ना, हाँ, ये रखे रहत। ये रे है। मिल गई थी ना, तउने पे कहा था जाए के भैंसी के पानी पियाई का आवत। कैसे पकड़ा? देख, हथवा तोड़ दे। पहिले ई बताओ, रोज जात हू अपने मौसियाने गोबर फेंक के आवत हू, तबे हम कही सरवा हमरे जागे से पहिले यहाँ देखी त हमरे कोने पे गोबर कौन फेंकत है। रात भर हम सुतब, गोबरे के नाते सरवा मड़ई में हमरे मच्छर काटत है। और ई ले जाए के फेंक के आवत हुआ कोने पर। हाँ, तो उ तो हमार खेतवा हो गई। खेतवा हो तोर? आय, खेतवा एक बिस्सा हर हवे त का तू न पोहाए हो कि आए के हमरे फेंकत हो? हाँ, तो अपने में फेंकी, तोर ना फेंकी। हाँ, तो न पोहाए जाए जा, तब आपन बनाऊ, समझो बहिना। और कोने हुआ? तोहरा न पोहाए जाए, तब अपन मड़ई बनाया, तो बहिना। एक चीज बताई दे, अब तोहार रंगदारी कुल निकालब, त कैसे हमरे खेत में फेंकी रे? हाय, रोज सरवा खाना खाए लागत, तब सार गोबर गंदा है, सुता तब मच्छर आए, हाँ, ओकरे घर छोड़ दे अपन उहाँ तब। घर छोड़ दे? और का? हाय, छोड़ दे हो घर, जितना मारे हो ना, भाई देखा तो है कैसे ढंढवाई से। चल, चल जंगल में देख ले। जंगल में तो। तोहे तो बता दे, आज हम रुकी जा। तो से हम कम है का? तोहे कौनो देखत ना है ना, कौनो देखत ना है ना। आवा, आवा, छिनराव, तोके बताइब, अब तू हमरे घरे आज लौट जा, हमरे घर को लौटा तो तोके बताइब हम।